जीव हमार बहुत उबियाई गए हुए, चिको कौनो नदी गाड़े ना आवत हला तुम्हार बेटे, वैसे दुआर खाचत रहन है कि बकरी बेचा और खसी बेचा, आज अब अउतो ना हन, अउतन त बेच बाच के जाइत नैहरे, बहुत हमार जीव उबियाई गए। जने गए हन परदेस, तो तुम्हार के बेटवा, उन्हें हम परदेस करवाइत है, न पैसा, न पैसा कुछ भेजत बाटेन, खर्चा बर्चा चलब दुश्वार होई के बाटे। अउतन कौनो लतमुरु बेटवा तब न बेचित खसी बकरी, बेच बाच के जाइत नैहरे जल्दी से। जाब जरूर नैहरे। भर ले पहले कुल लड़कन के लियाइ ले, बुलाए के चीके के बेच दी बकरी छेड़। लतमार के बेटवा हमार जीव उबिवाए लेहे हन। गलहन कमाए, कमाए में उनका धुआं फूट जाए, बरम का आग लग जाए। एको रुपया एको महीना में जाओ कि भेजे हो लतमरुआ। का जानी कहाँ कमाई के देत बा कौने नानी के माई के। कि हमार लड़किया बच्चा हम सबे को खाए पिए बिना के रुरुआत बाटी। बकरी कोड़ी बिचाए हो? बकरी कोड़ी बिचाए केहू का? ये बेचबू? हाँ, बेचवैया तो बाटी। कितना लेबू? आ तीनों के दे दे 10,000। 10,000 दे दे? हाँ, दे। रहत भाई, अब महंगाई आई था, सस्ताई आई, बट बकरी ना बिचाए। अरे, इतना सस्ता ना है कि तुम्हें हम एकदम सस्ता दाम गिर गए बाटे। नाही, दाम ना गिरा बाटे, हम ओके खियाए पियाई, ओके हमें फायदा ना मिले, तो हम मतलब का नहीं करी। दे दे हमें 10,000 में। 2500 लेबू? तो कुछ और बढ़ाउबा तब ना। तो 3000 ले ले, और का करबू? चला ठीक बाटे, दे दे, ले जा। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। तो छोड़ौनिया दे और पैसवा 100-50 उ छोड़ौनिया जौन खियाए है इतना हम। हाँ, ले 50 रुपया और ले ले। चला ठीक बाटे, ले जा। चल पकड़ाओ। हला, आवा ले जा। अरे, जा। ले जा। हमरो बहुत जीव उबियाने रहा। आ जाए मम्मा के चोदू ने खूब कमाई ले, खूब बम्बई कई ले। आ घाई जी मिल के बाटे, अब नैहरे जाए बिना पैसा, अब जात है नैहरे। हमार काम होई के बाटे, जा। लड़किया बाबा, चला कुल मिला। खाए खाता चलबा, पानी ना पीबा का? चला, ओ तो मम्मा के चोदू जीव उबियाइले हन, तू सब तौराओ। चल जा जल्दी, चला। चला, चला जा जल्दी। चला। चला के हरिया जात हन हरिया। जल्दी चला। तो सब जिंदगी के जवाल भा बाटे। चला, जल्दी चला, तू सब बहुत जीव उबिया है। चला घरा चला, तब पहले आराम करे, तब तो सबके पानी पानी मारी तुम्हें सबके। जाना, इतना जीव उबिया है। और हो, का हाल चाल बा? ठीक है, का हाल चाल? अरे यार, काल निक दिने रहा, काल दुआर करे जवैया रहे, हाँ, विश्वनाथ खत्म होइ गए हैं, कहाँ? नहीं यार, हम तो ना जाए पाए, तो सब घर रहत गए। अरे, हम जाए ना पाए, हम उहे खेते कियारी परेशान रहे। हाँ? का करी, अब बिजी रहे खेतवा में, सोचे बरसत रहा ज्यादा पनिया, हम कहे तई सुखा जा, सोड़ा माटी छीट दे, तो उहे देखे भी जगह ही रहे। हाँ, कवन हाउ? अरे हे बहनी, हाउ हमार बिटिया आवत का हो? हाँ, लागत अरे देखत है, कुल लड़की और खा के बहोरे चली आवत, कैसन भैया? लड़किया। अरे हमरी माई का बहनी, कैसे आऊ है? अरे का बताई, जीव हमार बहुत उबियाई गया है। अरे तू का बोला? अबे पहुंची ना हमार बिटिया। अरे कैसे आऊ है, का बतिया हौ? अरे माई, हमार बहुत जीव उबियाई गया जानू। का भरा? जब बम्बई की रहवा, पैसा न कौड़ी देता, चच्चा लड़कियन के लेके हम कैसे कैसे बितावत हई। हाँ। हमार जान ला खर्चा बर्चा चला दूसरा बा, चाहे हमें राखा ही, लड़कियन के हमरे खर्चा बर्चा दे काम है, अकी तो जहर लिया के दे दे, हम खाए के। अरे नाही बिटिया, काहे तू जहर मार खाऊ, जब तक हम जियत है तोहे देखब, तोहरे लड़कियन के देखब, काहे तू ऐसन कहत हो? बहुत हमार जीव उबियाई गया। नाही, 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 ऐसन जिन कहा। बतिया है, केथा बिदे त हरदम, मतलब, झगड़ा तंता करत हैं। अरे माई ने हरदम शंका पंजा करत है, जानू, केहू के लगे, भैया बहन के लगे अगर लेन देन करब, कोनो उधार बारी, सर सामान में पैसा कौड़ी घटे बढ़े, अच्छा। किरावा मारत पीटत है और का बता कि शंका करत है। अरे राम रे, ऐसन बात बे। हाँ, हरदम किचाइन फानत। तू रहा संतोष कह के चारों लड़कन के लेके, तब अगर कबहूँ फोन सोन करही, आइही जइही, तब हम उन्हें अच्छे से बताए। देखत हऊ? हेलो, का भाई? बाटी मम्मी के यहाँ आई। अरे, हम सुने तो छेड़िए बकरी कुल बेच के लड़के भर के लिया के गई है। अरे, छेड़िए तो एकदम पगला है, घर में के देखे कि नहीं? घर दुआर जिम्मा ले है का? अपन जीव के जहमत, हम कैसे कैसे हम खर्चा बर्चा देखी लड़कन के, भेजत भेजत ना पैसा कौड़ी, त बेचब ना हम। कहो, कैसे अंड बंड बोलत बा? देखत हऊ, गरियावत बाटे। पैसा भेजता ना रहा, खर्चा बर्चा, फोन लगाई बिगड़त बा हमें, बकरी बेच दे तो कोई विधा बताए रहा हन धचा हमें। अरे बहिनी, ते नदिया गड़वा बहुत अंड बंड बोलत, उल्टा सीधा नहीं माउरा बोलत बा। लड़किन आवा, आवा, तब तोहे हम बताई थे, तोहरा मोछिया उपरवा लेब, आवा, आवा। एकदम संकम जैसे एकदम चूर। हरदम खाली फोन के रहे, तब तू सुधरबा। आवा तू पहले आवा, अब तो हमार बिटिया आया गए, तू आवा पहले। आवा, तोहार हम गरिया फोनवा ही सुनत हई भैया, जब तोहार यही हाल बा, त तू कैसे हमरे बिटिया के रखबा? आवा। के हम आई? अरे भैया, हाँ, ये देखा के। का? हाँ, तोहर संकवा तो दाबे हउवे। माई के अपने ना, अरे भैया, वो नहीं है, तार जीजा। हेलो। पगला गया है, शंका करत है हरदम। तू आवा सरऊ, तू बहुत अपने आप नेता बनत था ना, तू आवा, तोहे अबकी हथवा गोड़वा तोड़ब, ई तोहे बांध के आज नहीं बुला के लतियो, अब तोहे चप्पल जूता, तू बहुत बारी गया ना, तू आवा पहले। जूता टांगे तक नहीं, आवा मार के। अरे ना जाए, ना जाए। अभी यहीं ना, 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 बहुत मारत है, शंका करत है। हम तो देख देखा तो हम कितना गरियाए से। ओ बहिनी, गोहुआ ना है, हमार चिरैया कुल छीट ने आवत है, देखत हो। अरे, सबेरवा धोए के ना दे, बजे भरे पानी दो दिन से। का करी, उठवाए ले क्या गोहुआ? अब अरे, ए देखा, ये कब आ गया, कैसन भैया? अब भाई, वो दिन इतना तू अंड बंड गरियाया है, अब आज तू हमार गोड़ धरे चला आया है। बहुत गरियाए रही। का ना गरियाए रही? अरे का गरियाए रही तो का, जब तू इतना ऊपर पात पाने है, उल्टा सीधा गरियाइबे। हमार गरिए सुने होबू, हमार गरिए सुने होबू, उनकर न सुने होबू। ऐसे जमारी बतियावत है। इतने भलमनसात बाटे, तू यहाँ से चला जा, हम जाब ना माई। काहे के ना जाबू? तू अपन देख ला, अपन देख ले। हरदम शंका करके मरिहे, पिटिहे, गरिहे, खर्चा बर्चा ना दइहे लड़किया बच्चा को। सही बात है। कैसे ना अगर माई बताओ तहीं कैसे जाई हम? कहाँ जात चार चार ठे लड़किया हैं। हर महीने देत कमाई तू देत बाटा कल निकल अरे लेके। देता है तो बोलती हर महीने देत है। कितना देत है हर महीने? जब खर्चवा देत हो तो तोहार छेड़ बकरी कैसे बेच आवत हमार बिटिया? करत हम जानो। पता ना इनकर खर्चा कहाँ से बढ़ा बाटा, ये जवन है छेड़ा गोरू बेच आवत है, जवन हो, कैसन झगड़ा के है हऊ? ए बहिनी, हे देतो फोन में बन नहीं, हमरे बिटिया गरिया ना, उ लड़के बच्चे लेके भाग के चली आई है, और उल्टा आई है तो हमार गोड़ धरत है, गरिया भरिया। ओ भैया, काहे झगड़ा करत है? जवन हमार फर्ज है, तवन हम करत ही। काहे के मारत गरियावत है? मारे गरिया लग जेकर कर्तव्य है, मार गरिया ले जाए। अच्छा, ऐसे है। ऐसे काकी ये झगड़ा करत है, जानो? खर्चा ना हो। तो खर्चा देत, जहाँ जब दिया ना जाता, हर महीने में देते हैं। बतावा, जबरी ऐसे बतियावत है। मन के चलते हैं तो क्यों का करे? तो न कपड़ा, न लत्ता, न कुछ, न फोन, घरे में रही तो ठाट बाट से रही, कतौ आवे जाए खोज जवन है, नंगतिन ये दिया लेके चलते हैं तो क्यों का करे? अरे, ऐसे, ऐसे चमकावत है, मेहरारू बा, चमकावत है। अरे बाप रे। ऐसे चमकावत है, जब ये ससुरारी में आए तो सोचत है, सही बात है। ससुरारी में आए हैं तो लगाई। जा, जा, अपन तू देख ले। ना विदाई करबू तब ठीक बा, हम फोन खोल सुन ले। हाँ। हम जात ही। अच्छा। और जौन है हम पंचायत लेके आओ। हाँ, हाँ, जा, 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 तू पंचायत लेके आओ। अब फरिया ले। अब फरिया ले, हम निपट ले, तो जा, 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 देख ले, जा, जा, हाँ, चला जा। नदी गाड़ू नहीं ते, ले तो मार के बेटवा, ऐसा ही है, हमें बोलत है, ऐसा ही। आ नहीं, नैहरम धिरमनिया देवे। हाँ, इनकर तनी बहनी हिम्मत देखा। हाँ, अपन पहले गाड़ संभारा। लड़के वाली आया जाता है। जा, जा, हाँ, मनमानी ना देखाओ, रस्सी पगा लगाए हैं ने। ऐसा जानू, एकदम लांघन रोटी कह दे हैं। अच्छा। हाँ। नहीं बहनी, तो चुप मार के रहा, हाँ। वो जाए दे, अपना भोग। हाँ, हाँ। हम जाबे न करब। लड़कन के लेके रहा तू। देखे भौजी, तहु कहत रहे ना। का होता ना, यहाँ चमकान भी रहा है। जाए अपन देखे। ओ बहनी, कब बोले हाँ। बेचारी। अब भौजी आँखी कहीं देख रही ना, आप पे विश्वास करी है हमार बतिया। काहे ना बहनी, जब फोने में गरिया था, सामने आए, कितना झपड़ी आवत है, इतना गारी देत है। चल थई ही छिनरा देखा, कैसे ना अउतिन। जवन जवन मनई लियाए के चलत, वो का जानी है। चल थई है, प्रधान के लिया के जात, देखी कैसे विदाई नाय करते। देखत ही तो उनका सब गांड फाट जाए, कैसे बिदाई नहीं करी। चलत हई, देखत हई, कुटाइन तो भाई ब्या, देखी भेंट होत है कि नाहीं। ये बाटेन तो। प्रधान जय राम। जय राम भैया, जय राम। जय राम ठेकेदार। जय राम, जय राम। का जय राम? बैठा। ठीक बा प्रधान, हाल का बताई, हाल निके बा, बहुत खराब बा। का भैया? खराब ही बा प्रधान, पारिवारिक दिशा थोड़ा हमें दिक्कत आइ गई, मेहरारू जवन है छोड़ के चली गई घर दुआर नैहरे। कहो राजू, अब ई कौन समस्या आई है? लड़कियां तोहरे चार पांच ठे मैं सुनत हई, के लड़कियां हैं? एकर मतलब थोड़के बा कि ना जाए। अब यह गलती हमार बा। अच्छा, तो आने गए तो का कहेन? आने गए तो उन्होंने कोरे स्कूल कहा था कि पहले पंचायत लेके आवे, तब जवन है हम बिदाई करे। तब तू का कहे? तो हम कहे, भाई, ये पंचायती वाली बात बा, चलत है हम अपने गाँव में, हमार गाँव प्रधान जवन हैं, हाँ, हाँ। सबसे श्रेष्ठ वही हैं, पहले हम उन्हें के लिए एक काम करा, ढेर भब्भड़ ना ले चले। नहीं, नहीं, जाने? नहीं। हे यार, उस्ताद चलत हैं, हम चलत हैं। चला, ठीक। बिहने चला। चला, ठीक। जाने? ठीक। बिहने चला, देखी कितना बड़ा पंचायती और बात। चला, ठीक। जाने? बस दुइये या पंच बहुत हैं। हाँ। हाँ। चला, बिहान से, हाँ, तैयारी करा, बिहान चला। अच्छा, चलत है प्रधान, तब बिहान के डेट डाके कि नहीं? एकदम ना डाके। फोन के बता दिए, हम सब बिहान आवत है। अच्छा, जय जय राम। जय राम, जय राम। कितनी दूर बा अब यार? केहू दिखात ना है यार। हाँ, ये घर है। केहू दिखात ना है। बैठे उस्ताद। बैठ, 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 बैठ। दयाराम, देखा घर में कोई बारा बुलावा। बुलाइबे कि बैठा। अम्मा पालागी। चला जवन आज दुइ जने आई है न, कहे रहू न पंचायत लेके आया, हम पंचायत दुइ जने के लिए आके आई है। आ गए हैं तोहर मनई, हाँ, हमार मनई आई गया पंचायत। हाँ। चला, चला, तू आवा। बैठा, हम और चार जने के बटोर ले, चला। बटोर ले। चला। बहनी नदिया गड़वा आई बाटे है, चार मनई के लेके, तनी हमारा बढ़िया से निर्णय फैसला करवाओ, हमार बेटी ऐसे थोरो रह पाए। बतावा, इतना निर्गत करत, इतना मारत, गरियावत, त कैसे रहे हमार बिटिया? जा, आवा बहनी, हमार फैसला करवाओ जा, हमार बिटिया ऐसे थोरो रहे, या चार मनई एनहु बटोरे हैं, चट्टे हमहू बटोरे हैं, आज फैसला निर्णय हो जाए के चाहे। ला भैया, आ गए हैं हमरा मनई, चला का कहत है? आ गए हैं? हाँ। अब आ गए हैं प्रधान। अच्छा, ये बतावा। हाँ। तोहार लड़की है? हाँ। अच्छा, बैठा, बैठा। बैठे, बैठे जो। काहे विदा ना करत हऊ? विदा कर तो इनकर लत बहुत खराब बा। हाँ। ये मारी ही गरियाई है, अंड बंड उल्टा सीधा शंका करी हरदम हमरे बिटिया के, नहीं एक पैसे खर्चा पानी देई, हाँ। कुछ इनकर समझाता ही नहीं आवे, कैसे लड़कियां रहाई? कैसे ना देत? हर महीने में देत, पूछा अपने बिटिया से, आवत है कि नहीं? कितना देत हैं, कितना ना देत हैं, आज इनसे पूछा, फरियावा। अच्छा, अपन लड़की को बुलावत है, बुलावा। यहाँ आवा हो, ए बहनी, हाँ, आवा। आवा राधा, ए चार ठे मनई लेके आए हैं ना, हम चार जने के बटोरे है, बतावा ई का बात है? कहीं मुँह तोपे रहा। ओ, कहो दुल्हन। हाँ। ये तोहे खर्चा ना देते ना? ये खर्चा बर्चा ना देते ना, ऊपर से शंका पंजा करत हन, हाँ, है ना? हाँ। शंका करके मरिया पिटिया केहू के लगे आवे जाए ना देते। हाँ। और कहत है कि इनका जना कमाई समझाई ना आवत है। अब कैसन गहना गुरिया ना पहरे हम? ये गहना गुरिया कुल बेचना आए हैं। कहो। एक लड़कन के गहना गुरिया गहना गुरिया जवन रहा, बेचना है। प्रधान, ऐसन बात रही है। हाँ। लड़के कुछ तकलीफ रहन है, वहीं बेच नहीं आए रहे, तो पैसवा तो और देते ही ने। ये जवन आए इतना खर्चा बर्चा देते हुए तीन ठे छेड़ बोकरी देही, एक ठे खसी रहा, हाँ। ओका बेच के चली आई और रुपया पैसा लेके आई, अब यहाँ मौज करत हैं और हम परदेस से आए तो वहाँ घरे में ताला लगा। अच्छा। हैं? वो तो बतिया सही कहता, लेकिन जवन उसमें कहा तन कहो राजू, चार चार लड़कियां तोहरे भैन, और कम से कम हमरे ख्याल से तो 15-20 साल बियाह भय होई होए। हाँ, हाँ, ऐसे कम ना होए। तब ना ई नौबत आई, अब ई नौबत कैसे आई है? अब नौबत देखा, एक चीज बताई प्रधान, देखा हम रहित परदेस, हाँ। घरे रहित ना है, ये मेहरारू जात ही। और कहा शंका करत है? शंका हम का करब जब हरदम रहबे नहीं। एक बात सुन पहले, अगर शंका करे के होई, तो जहाँ जहाँ जा, वहाँ वहाँ लिया गया कमाई। सही बात। कहो। हाँ, हाँ, हाँ? सही बात। अब यही उम्र में शंका करी ही, तो ठीक बा? नहीं। का हो? का विचार बा? अब विचार का बा, हम ऐसे विदाई थोरो करब। हाँ। अरे वो दिन फोने पे हमें इतना गारी देहेन उल्टा सीधा, हमरे बिटिया के निर्गत करते हैं, हमहू गरियाएन। कहो राजू, ओहे कहाँ गरिया? देखा प्रधान, जब ये चली आए, ये उल्टा पलटा बोलत है, वही वो साथे साथे बोलत है। अच्छा, एक काम करा, ई कुल कथा बंद करा, गलती तोहरे निकल। धन के कहिए कि ओके रखे बा, एके रखे बा, वहाँ जाता, यहाँ जाता, हम सबके रखले है। देखा प्रधान, अब शंका वाली बात बा ने। हाँ, हाँ। जब सब जने उत्पन्न के अर्थ है, हाँ। तो देखा हमरे शंका काहे के होत है? काहे के होत है? शंका यही नाते होत है, जब हम घरे रही थे, ते आपन वैसे जौने मर्जी उहे पहरे ओढ़े, जैसे मर्जी वैसे रहे, दिन में नहाए चाहे जिन नहाए, वैसे धुरिया धुरकंड बनी रही। हाँ। और अब वहाँ अगर चला जाए कतौ, हाँ। तो फर्स्ट क्लास लिपस्टिक, पाउडर, शीशा हरदम लगाए रही, सजी बजी रही। देखा दुल्हन, एक बात सुन ले। हाँ। जैसे रखे चाहे, वैसे तोहर रहे के पड़े। हाँ। हाँ। ये वैसे तोहर सेनुर, टिकुली, काजर, लाली लगाए के रहे के पड़े। हाँ। एक बात बता दी मुखिया जी, हमार इनके साथ न बीती, हम न जामे के साथ, अपन देख ले, हम अपन देख ले। देखा, एक दाँव सुन ले पहले, मान ले जब पंचायत भई होए, चौधरी सुना, हाँ, हाँ। अगर पंचायत भई रही होए तो गाँव के भाई का दू जने आए रहा वहीं, अरे कुछ समझा करा कि हम गाँव प्रधान हम है, नहु माने न मनाई हैं। हम तो प्रधान सब तो समझ लेब, लेकिन हमारे बिटिया के ऊपर तकलीफ ये पड़े। देखा, एक दाँव विश्वास करा, विश्वास का विदा करा बिटिया के अपने। हाँ, अगर फिर शिकायत आवे तब बताओ हमसे, हमार फोन नंबर ले ले, बात कान खोल सुन ले। कैसे रखबा ओका? देखा, एक बात बा प्रधान, हमार शर्त है एक कई बा, हाँ। कि हम जवन आए है, जहाँ रोकब वहाँ रुके के पड़े। मतलब जहाँ कहबा ना जाए, वहाँ ना जाए। ना जाए। का दुल्हन, तोहार का विचार बा? ठीक बात है दादा, इनकर हम बात मानत है, जहाँ कहिए वहीं जाबे हम, लेकिन हमरो विचार हउए कि जहाँ हमहू मने करब वहीं तोहू मान जाए, और जवन मांगब तवन लिया के दिया, हमें का जरूरत केहू घरे जाए आवे के। चला ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक, ठीक बा। तब का विचार बना? विचार यही बना बा, अब तो जवन कह देत गए हम मान ले है, लेकिन हम और दो एक दिन हम अपन कुछ जुगाड़ व्यवस्था करी जाए, अपन सोमार उमार ले आई हैं। चला ठीक बा। हाँ। ठीक बा हो। ठीक बा। चला। चला, इस मीना से विदा कह दो। हाँ, विदाई कह दे। झंझट ना हो चाहे। चला ठीक बा। अब एक की पारी विदा करत हई, आराम से जा, कायदे से रहू। अब तो जिम्मेदारी प्रधान ले लिहे हैं, अब कौनो बात विचार होए, कचाहिन करे। चला ठीक बा माई, तोहरा के दिया बात मान ले। हाँ। हे देख, अरे माई, हे देखा फोन कर दे सो। अच्छा, अच्छा, फोन कर दे का, देखा। हाँ। अच्छा, देखा, ला बतावा त, बतला। हेलो। हाँ, हेलो। हाँ। करे वो दिन पंचायतिया में हमका जवन आए कहे पैसा वैसा ना देते हैं। हाँ। चला आ जाओ तब बताओ तुम्हें हम। आवा तोहे बताई हम, जौन तोहार मन नाई मानत बाटे ने, बताई ने सही सही बतिया हम, तोहार तरह सब दिन की आदत बना हुए, कितना हम इज्जत तोहार बचाई हम। इतना दिन इज्जत बचा बचा तो ई हाल करे है तू। कैसे पंचायत बुलाए बुलाए हमें बेइज्जत करबे? हाँ, करब बेइज्जती, तबे तू सुधरबे करबा। चला ठीक बाटे, हम आवत है या नहीं। का कहत है बहनी? कहत है हमार बेइज्जती करत है ताई घूम घूम के। हेलो। हाँ, अब की नदी गाड़ी तोहार हम पंचायतियो न मानब, प्रधान प्रधान केहू के न मानब, न बार विदाई करब, आवा जवन रहे तोहार हम ताकत औकात देख लेब, आवा। हरदैया के पेशा ही है, हरदैया के पेशा ही है। अब की आवत ही नेहुरा चप्पल है, चप्पल है, दोनों मिला खपस देवल जाए। लपटिया है। बहुत जीव आवत है, रोवन रोटी करत है एकदम ऐसे ही जब ये करत है त। आवे दे, आवे दे, अब शांत रहा, आवे दे पहले। रख फोन, रख। काट फोन, घाले काट फोन। बात जिन कर, काट फोन। आवा निबौरू तोहे हम बताई था, आवा। ए, हाँ, इतना माई। फोने में गरिया, का? सीधा सीधा धमकी देत, बतावे कर मान बढ़ गया बा, कि जाना वहाँ आइबे करे। आवे दे ना, आवा दादन कर ना, एतिया में ही आज पूरा उतार के धई देबे। हाँ। यहाँ बोलन ना माई, हाँ। शेर बना रहा ना, वहाँ से शेर बन के बोलत रहन, कितना हाँ, फेंकी भाई, फेंकी फोने में बात। बतियात रहे ना, हाँ। प्रधान समनवा बोलिए ना निकलत रही। अरे माई, हाउ के आवत हुए? ओए, अरे, बहनी, ओए, हाँ, ओए, माई, आवे, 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 अच्छा बोला जिन, आवे, जहाँ तन करे, उहोर मती उतरवा दे, आवे, हाँ। आवे दे, आवे दे, आए हैं। वहाँ। आवत हन सूरत देखावे। हला मिठाई, ई मिठाई हम खाई ले। आँखी ना देखे, मिठाई खियावत है तू। जल्दी करा, मिठाई चला। लेके आया है। मिठाई लिया रहा है तू अबे आज। फोने में इतना अंड बंड, अबे फिर बोला है। हम तू मिठाई गरिया लेके ना। आया है। मैया को मर गरिया ना, मारा, मारा निकल। हम गरिया, मैया। जा, जा, पूजरा, फिर अब तू पछतावा करू, अब लियाए नहीं आउब तू। जा, अब कभौ न लियाए आउब।